चला जाता है ई गाँव से। जब से ई गाँव में आई है, विनाश ही होता है। आज तक सुने तोर के चेहरा ना दिखाई, मार सटावी तो। सारे ते सरपंच के ऊपर हाथ उठाया, तोका राक्षस सारे, अबही बताई थी, अबही बताई तोका हम। कल मुखिया जी कैसे भचकत हा? अरे करिहनिया में तनी मोच आ गई है। सिगरेट नहीं भचकत रहा। ये के सवाल ना करा करा, जौन हम कहत है उहे करा करा। अच्छा बैठा, बैठा। कसो मंगरू लाल गुस्साइ गया का? नहीं मुखिया जी, गुस्सा नहीं है। हमरे बात के बुरा ना माना करो, हमारा दिमाग खराब है, गुस्सा हम बोल दीने। नहीं मुखिया जी, तोहरी बात से गुस्सा नहीं है, अपने मेहरारू की बात से गुस्सा है हम। ओका हम कल 5000 रुपया उधार मांगे, हाँ। तो कल शाम के 4000 रुपया हम दीन, अबे कहा तो 6000 और उधार बाटे हमार। हम यही कही थी, दुश्मने से दोस्ते से ले ले उधार, लेकिन मेहरारू से उधार ना लेवा करा। हाँ यार, दिमाग खा गया मुखिया जी, अब 1 रुपया उसे न ले उधार हम। मंगरू लाल, आज से तू कान पकड़ ला। कान पकड़ लीन मुखिया जी, आज से मेहरारू से 1 रुपया उधार ना लेबै। बैठा पहले तू अब। हाँ मुखिया जी। अगर पैसे की बात ये तो हमरो एक बात सुन ला। बताओ मुखिया जी। हम अपने बड़का बेटो के पढ़ाई के डीएम बनवात ही और छोटके बेटो के पढ़ाई के दरोगा बनवात ही। पर मुखिया जी, अपने बेटो को हम पढ़ाउब लिखाउब ना। ई काहे बे? हम पढ़ाउबे नहीं करब, अपने बेटो को बनाउब विधायक। तहार दुन्नो बेटो हमरे बेटो के पीछे से टहरई। मंगरू लाल, एकदम तू सही दिमाग बता, तू एकदम साइंटिस्ट वाला दिमाग बता। अब हम अपने बेटवा के पढ़ाउब लिखाउब ना, अब हमहू अपने बेटवा के विधायक बनउबे। अब समझ ला, अपन लोग के बेटवा विधायक है, अपने लोग एकदम। अपन लोग बेटवा जब विधायक हुई ना, पुलिस आगे आगे चली। डीएम पीछे पीछे चली ओकरे। हाँ, एसआई ओकरे फिर आगे आगे चली। तो एसआई ज्यादा अब इतना ना फेंके, ठीक है नहीं? ठीक है ना, अभी जीता नहीं है। पर दिमाग अच्छा बताई। हाँ, दिमाग एकदम नंबर 1 के बताया है तू। केहू बतौबे नहीं करी इतना तगड़ा दिमाग। चला, दुन्नो जना बेटा विधायक ही बनिए, अपने लोग राज रही। काहे हमरा खेते में हग्या? उड़ी तोरे खेत खाए है, दूसरे खेते में? आज तक आज में हग्या, टांग तोड़ दे। अरे, ये हमरे दादा के खेत, अरे, एक दाईं नहीं, 10 दाईं आउब हम एमा। ई दिन तू भूल जा। का भूल जाए? तू दारू पिए के हम जाना थे, पूरा लिखाई ले है। दारू पियाई के, अभी गांजा पिया के पूरा लिखाई ले। मुरारी, जबान संभाल के बात करना, हींच के भैंसी के पगहा बनाए देब। का कहे? भैंसी के पगहा बनाए देबा? राजू। मुरारी। राजू। मुरारी। राजू। मुरारी। राजू। मुरारी, रुका, मुखिया जी ला फोन लगावत है। लगा फोन, मुखिया जी अपनी मटर ले। मुखिया जी, फिर चलबा संझा में नेता खाए ना? हाँ, कल्लू खिया ना। हाँ। हाँ, वहीं चलबे, उ हमार खास आदमी, दबाई खाब। बहुत दिन हो गए नेवता मिले, चला बहुत तगड़े से खाबे हम। हाँ, हाँ, चला। हेलो। हाँ, हेलो। हाँ, मुखिया भैरव प्रसाद लगे फोन लगाए। हाँ, उनकर मुंशी बोलते ही, मगरू लाल। हाँ, हाँ, बताई देते ही। मुखिया जी, हाँ। फरियाद आई है। कहाँ? राजू मुरारी आपस में मार गए जमीनी खातिर। चले के पड़ी का? चले के पड़ी, नहीं तो बड़ी तगड़ी मार हुई है। चला। चला, आवा, चली। चला। गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। मुखिया जी आवता, देखी का मलाल, मलाल मुखिया जी के। नमस्ते मुखिया जी। नमस्ते मुखिया जी। का बे रजुआ और मुररिया, तोरा ना आपस में काट मारा था? मुखिया जी, खेत हमरे दादा का है, जब हम सवेरे हगे आए हैं, ये कहा था, "खेते में हगा ना, ये खेत हमारा है।" नहीं मुखिया जी, खेत हमारा है, हमें नाम के कागज है। कि कागज का घंटा है, जब दारू पिया का अंगूठा लगवाए, लिखवाए ले, ओमा के का करे? लिखवाए तब ना, चाहे जैसे लिखवाए। खेत हमारा है मुखिया जी। हमारा है मुखिया जी। हमारा है। हमारा है। हमारा है। हमारा है। हमारा है। चुप, चुप। तोका हगे के दिक्कत होता है, तोका खेते के दिक्कत होता है। उनके दिखाई नहीं खा रहा तो। पेनिया दा, पेनिया। ले। ले चल इधर साइन कर। बस कर, बस कर। चल, हो गया, ठीक है, चल। ले मुंशी जी, कॉपी पेन थमा तो। हमने तोका हगे प्रॉब्लम नहीं, इनका हगे प्रॉब्लम। काहे कि खेते में आज दुन्नो जने अब हग्या। काहे मुखिया जी? काहे कि अब दुन्नो जने साइन कराए, खेत हमार होइया। भाई, ये अच्छा काम करे। अच्छा काम करे ना मेरा? हाँ, बहुत सही। खुश है ना? हाँ, बहुत खुश। अब आज दुन्नो जने हम हग्या, ठीक है? जल्दी चल, जा, जा दे मुखिया जी। मैं एक को की चाहे कह देना करिए, ठीक है, जा, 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 चला। देखे मुंशी जी कितना अच्छा फैसला करे। वो देखबे भे हम। देखो ना, इतना मूर्ख रहे, उन्हन खेतौ रेल दिन, उन्हन जानू नहीं पाए, ना फैसला कई दी। आज सब बात पैदाइशी है। अरे तो मुखिया ही ऐसे थोड़ी बन गए, चला। मुंशी रुका। अरे शैतान सिंह, तो ओका तो मुखिया गांव से बाहर निकाल दे रहे हैं। गांव से बाहर निकाल दे रहे हैं, लेकिन उनके खातिर हम बिस्कुट लेके आई है। दे। दे, खाई ली हम। अरे तोहका खाए नहीं बा। तब के खातिर लिया है का? ये मुखिया जी खातिर है। कौने खुशी में लिया है? हम 10वीं पास हो गए, सुधर गए। सुधर गया? हाँ। लागत नहीं सुधर गया, साला इतना सुधर गया है। सरपंच जी। हाँ, बोला। आज रास्ता में शैतान सिंह मिला रहा ना। वो नीच के तो हम भगा दिन, वो कहाँ से आई हो? पर एक हम कैसे आई गया, पर तोरे खातिर बिस्कुट भेजे है। अरे, ओकर दिया चीज हम देखी ना, तू खाए के बात करता है। चला ठीक है, फिर हम खाई लेते हैं। अरे लिया, बिस्कुट खाए वाली चीज हम खाई लेते हैं। ओका सारे शैतान सिंह हम छोड़ब ना, मारी डालब। सरपंच जी, बिस्कुटवा नकली लावा, वहीं खा ली। शैतान सिंह सुधरी ना। कब सरपंच जी? साला बिस्कुटवा में जो माल घोटा से आए बाटे। तू कर रहा आवत ही। और खाई बिस्कुटवा। मुखिया जी। हाँ। फरियाद आई है। फरियाद आई बा? हाँ। ले फिर एका तई खा चल। मुखिया जी, फरियाद आई है। फरियाद आई है? हाँ। चला। चला। मुखिया जी, फरियाद आई है। फरियाद आई है? हाँ। चला। चला। आइए सरपंच जी। सरपंच जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे खड़ी होइए सरपंच जी, आइए हैं। काहे खड़ी होई? अरे सरपंच जी, तोहरे सामने का तो खड़ी कैसे होई? गांव के सरपंच होइके तनी तो शर्म कइ लेता। सरपंच जी मारा के लाते का? भवानी प्रसाद मेहरारू के ऊपर लात ना उठाते, उठाते डंडा। और उठबे ना। सरपंच जी। बैठा मुखिया जी, बैठा। चल हट उधर चल। बताओ, तो कहाँ तुम लोग का प्रॉब्लम है? मुखिया जी, एकर जियो सिम रहा ना, हाँ। नेट नहीं चलत रहा ना, तो का हम पोर्ट करा के एयरटेल में कराए थे। ओकर बाद एक महीना जब बीत गया, तो कहे रिचार्ज डलवा दे। हम रिचार्ज डलाए थे, ओकर बाद कहे कि गैस से का कहे चूल्हा पे खाना बनाओ, चूल्हा पे खाना नहीं बनाओ। ओकर बाद कहे गैस से बनाओ, उनके गैस से बनाओ। ओकर बाद जब गैस से बनाओ, गैस से चुका, गैस से भराए दे। ओकर बाद एकर लगे अलाना फलाना मूवी दिखाए, लपसी पियाए, जलेबी खियाए। अरे चुप सारे, बाग बाग बाग। प्रॉब्लम बताओ, का दिक्कत है तोका ऐसी? नहीं मुखिया जी, सब झूठ बोलता है, ना रिचार्ज कराए, ना गैस भराए, ना घुमाए, सब झूठ बोलता है। कब ये सही कहत है? नहीं सरपंच जी, झूठ बोलती है। तू ऐसी का चाहती है, बताओ पहले। एकरे साथे हम नहीं रह चाहिए। कभी वो तोहरे साथे नहीं रहे चाहती है? अरे, हम का करी, जाए दूसरे के साथे। अरे सरपंच जी, मैं कहा थे गाँव के मेहरारू बटे कहूँ और यहाँ दे आटा भटक गया तो कैसे मिल जाता? हमारा सेटिंग कराए देते, ठीक है रहता। बस, बस। कबे तोहर मेहरारू रखे चाहता, ठीक है ना? रख ले सार, ले जाई है आफत मोल है। ले जा मुंशी, ले जा तू। चला के घर सरपंच जी। हाँ, आए करा जा तू। चली गई, ठीक है ना, खुश है? जा दूसर हेरान शादी कर ले, ठीक है? ठीक है। मुखिया जी, मुखिया जी। आए बे? फरियाद आई है। धत तेरी फरियाद, फरियाद, जब देखा फरियाद ही आई रहा था। बंद कर छाता छूती, काम ना आया तो वो ताने आ। तो तुम दिन भर में जितना छींक ना आया तो उतनी ज्यादा तो फरियाद आवत। हम मुखिया चुनाव लड़के पछतात है यार, अभी के लिए हम चुनाव ना लड़, दिमाग खराब कर दिया। और तोरे खातिर एक काम आज सुन लेता है। बताओ सरपंच जी। और यूरिया ले जाए खेतन छीट दे है। हाँ। समझे जाए, ठीक है नहीं? समझा, और ये चीनी की चाय बनाई जल्दी लेके आए। चाय? हाँ, और ये तो यूरिया खेतन छीटे का, चीनी की चाय बना के लेके आता है। चीनी की चाय बना के यूरिया, ठीक है ना? हाँ, जा, जा, लेके आ जल्दी। के रात के बीत गई बड़ी मुश्किल। यूरिया चाय बनावे क्या है? चीनी खेतन छीटे क्या है ना? मुखिया जी, मुखिया जी, ए मुखिया जी। हाँ, का बा, चाय बना के ले आया? ला, चाय बना के ले आया, ला, पी ला। अरे मुखिया जी, ए मुखिया जी, ए मुखिया जी, का मुखिया जी? अरे मुखिया जी, ऐसे ना मरता, मार सैलरी दे दे, मरता। अरे मुखिया जी, वो क्यों बचावा यार इनका मुखिया जी के? मुखिया जी। बाबा मुखिया जी। अरे मुखिया जी, चाय पिए पत्नी से रुक गए। सही है, देखी। तो ये कच्छा तो बे। अरे यूरिया के बनाई ना, कच्छाई है जाई। साले पागल का यूरिया चाय पी मर जाबे करी। मुखिया जी कहे ना कि यूरिया चाय बना के और चीनी खेतन छीट दे। हाँ। साले उल्टा के चीनी चाय बना चाहिए, यूरिया खेतन छीटे चाहिए। अब का कही? अरे भाग साले, से बहुत बुरी तरह फंस जाए, भाग।